का भा रोहन भाई, मामलो गड़बड़ान है का? नाहीं यार, ऐसे कौनो बात ना बा। का खात हो? नल्ला आटे। का बे? मुँह ना धोए रहे? हे, मुँह ना धो। ठाकुर भाई। हाँ। जानवर के खियाए में फायदा होत है। केका जानवर कहता बे, हैं? केका जानवर कहता? ले। जानवर तो कहते खाते। शेर के का कहथिन? शेर एक वीआईपी जानवर है। जाने सनी भाई? हाँ। वीआईपी तो पता ना, लेकिन ई शेर जानवर जौन है वफादार ना है। हाँ, सही कहत हा। सही है, मामला गड़बड़ात है। गंधवाए देहे आ गंधैला साले, भाग हियाँ से। का बवा अब? ये बताओ यार, ई नल्लो बहुत बढ़िया रहा। एक आध खेव लेते त खाई ली। चला जा, नाहीं मारब बहिने। कौन रपोटा में कान झंझन होई। आखिर तुम ऐसा क्यों कर रहे हो? एक तरफ तुम कहते हो कि तुम मुझसे ज्यादा किसी और से प्यार नहीं करते और दूसरी तरफ तुम मुझसे दूर रहकर मेरी शक्ल भी नहीं देखना चाहते। जानते हो मुझे कैसा महसूस? ऐसा लगा कि मेरी जिंदगी किसी के बिना अधूरी है और मैंने बहुत इंतजार किया कि कब तुम आओगे और मुझसे प्यार का इजहार करोगे। मैंने तो खुद आकर तुमसे अपना प्यार मांग भी लिया, फिर भी तुम्हें समझ में नहीं आया। ई यहाँ मैदानवा में फायदा है, खुली हवा मिलत है, मैचो देखे के मिलत है, मगर सारन गरियउबो करत ही। हमहू बेशर्मा ही, कले जाए के वहीं बैठी जहाँ मैच खेलत हिन। लाओ राज भाई, सुरतिया हम बनाई। राज भाई, भगवान इतना कंफ्यूज कइ दे हैं, स्वेटरवा अंदर धइली, बाहर निकाले रही। त हमका का बतावत है यार? ला खा। अरे यार राज भाई, एकरे हाथे कहाँ सुरती खाए लेहा? अरे का भा भैया, बतियत बतउब्या? मलिच्छा है सार। का बे, एमे छेद है। अंकुर भाई, डिब्बा त हम नाम के लइ जाई, मैदान में ईंटा कमी है का? तो का चला जा मलिच्छा राम ना। का भा राज भाई, काहे गुस्सात हा? निकल गया, मैं बताऊँ तोका गुस्सात ही। यस तो ऐसे माथा टनकत है। गंधैला है सार एकदम। ऊपर से और सारी सुरती बना खिया दे, हम तो नखरवा। चला जा मलिच। दो ठी साला हो, घी फैक्ट्री होइ गया, घी देत पैसा नहीं। सारन बहुत बड़ा बेकार है यार। हाथ में धोवे इतना बड़ा गुनाह है, जे ना ते मारत रहे हमका। बड़ा इंसान अपने आप को पहले समझे थे ना, आप तो बताओ। का बोल रोहन? सनी भाई, तोहन तो यार हमार दुख समझता यार। इनका सबका सुरती बना खिया तो गुस्सा ही है। काहे बिना? लैट्रिन करे रहे, हाथ ना धो रहे, यही खातिर। डेरा जिन यार, हाथ धोए ले है। अब दोनों जने बगले एक ही वीडियो दिखाई। भाग मलिच्छा। अबे। आवा देख लीन जाए। अंकुर भाई, तनी मोबाइल पकड़ा, दिखाई। का भाई यार, अंकुर भाई? राज भाई, का भाई यार?